पोस्ट? पोस्ट है उत्तर प्रदेश। साले अंतू बाटे। अंतुआ? और का, मारा एक हाथ। बच्चों, अपनी अपनी कॉपी खोलो। खोले तो ही मैडम। पढ़ो। का पढ़ी? अरे याद करो, कुछ याद करो, पढ़ो। का पढ़ी मैडम जी, कुछ हमरे समझ में नहीं आवत है। जो कल काम दिए थे वो पढ़े हो, याद करे हो? कहाँ मैडम जी, छुट्टिए ना लाग, चला गए रहे धान लगावे। चलो, याद नहीं किए हो? हाँ? नहीं मैडम जी। कुछ नहीं याद है? कुछ नहीं याद बा। अच्छा, पढ़ के नहीं आए हो? छुट्टिए नहीं लाग, का करी? तो पढ़ाई करने का मन नहीं करता? यही बरे तो नाम लिखवाए मैडम जी। तो नाम लिखाए हो तो इसे याद करो ना, पढ़ो। समझिन में नहीं आवता है, समझावा मैडम जी। उठो, उठ के लिख के बताओ। उठो, लिखो। का लिखी? अरे उठो, हम बता रहे हैं ना, लिखो। चलो लिखो, ए लिखो। कितना लिखी मैडम जी? चाक या है, चाक लो हाथ में, लिखो। का? ए लिखो। ए। बी लिखो। ए। ऐसे लिखा जाता है, हाँ? बी है मैडम जी। ऐसे लिखा जाता है, हाँ? गलत लिखते हो। कहाँ मैडम जी, गलत थोड़ी बा। ये गलत है, इस तरफ से जाता है ना। गलत लिखते हो। हाथ रोपो, हाथ रोपो। अरे मैडम जी, महाराज। अरे हाथ रोपो, रोपो। पढ़ाई में ध्यान नहीं देते हो, हाँ? चलो बैठो, चलो बैठो, बैठो, बैठो। चाक इधर रखो, बैठो। बच्चों, ऊपर लिखो। ए से ए। बी होता है, हाँ? ये पढ़ा रही हूँ। बी होता है कि ए होता है? बी से सी। हम लिख रहे हैं, इसे नोट करो, ठीक है? अरे यार बाबू, तो कहती नमो जी लिखा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ऐसा करो, ये लड़के को मेरे को भर्ती कर लो। नाम लिख लो। ये अस्पताल नहीं है भर्ती कर लें। अरे नाम लिख लेना। नाम लिखना है? हाँ, आओ। चलो ठीक है, इधर आओ। चलो। कहाँ भर्ती करावत है? अरे चला, बैठा तो। इधर आओ, इधर आओ, इधर खड़ा हो। हाँ। चलो इधर, इधर चलो। हाँ, नाम बताओ, क्या नाम है? अरे, कहती हो तू यार बाबू, नाम लिखावे चला आया, हियाँ आवा। हाँ। नाम बताओ, क्या नाम है? इनका नाम? हाँ। राम सजीवन, तो का नाम पूछा थी हमारे? तुम्हारा नाम पूछा है। अच्छा, अच्छा। हमारा तो बाप का नाम पूछा है। क्या नाम है? हमारा नाम राम सजीवन। बाबू का नाम हमरे? तुम्हारा नाम लिखना है ना? अच्छा, हाँ। हाँ, नाम बताओ। अमर बहादुर वर्मा। हाँ, चलो ठीक है। गाँव? गाँव बलियापुर ना, का करना? और का? बहलियापुर नाम नहीं आवत, इतना बड़ा हो गया। बहलियापुर मैडम जी। बहलियापुर। पोस्ट? पोस्ट है उत्तर प्रदेश। साले अंतू बाटे। अंतुआ? और का, मारा एक हाथ। अंतु, अच्छा, हाँ। हाँ, अंतु है ना? हाँ। और का? अंतु है मैडम जी। हाँ, जिला प्रतापगढ़ है, ये था। कहानी का पढ़े थे, इनका फीस दे बेकार है सर। ये पढ़ने काबिल नहीं है, इनको कुछ आता नहीं। हम आपके लड़के को कुछ बता रही हूँ, लिख के दिखाएं, तभी तो हम जानेंगे कि पढ़ने में तेज है कि नहीं। ठीक है। ठीक है? ठीक है। लो चाक पकड़ो, लिखो, लिखो। यार, अब तू बेइज्जती जिन करा कर चलावत है। लिखो, 52 लिखो। 52 मैडम जी? हाँ, लिखो। रुकिए, हम लिखत है मैडम जी। हाँ, लिखो। ऐसे होता है? ये 52 है? 52 तो है मैडम जी, 52 तो आई। इधर आओ, इधर आओ। तुम्हारा लड़का, हाँ। कुछ आता नहीं तुम्हारे लड़के को। इनको हम एक में नाम लिखेंगे, ठीक है? अरे यार बाबू, एक में कहाँ लिखा हुआ था? शादी ब्याह ला हो ये। अरे शादी ब्याह लायक हो गया, बतावा, एक गिनती नहीं तू लिख पावत हा, तो का समझा जाए, पहले ये बतावा। ये लो, हम लिख के दिखा देते हैं कैसे होत है। हाँ, अरहरी के पढ़वैया ही, ऊखी के चुहैया ही, ये कहे। हाँ। सब दिन अरहरी में पढ़े यार। और का, तबे तो आवत है, देखा या। ये या 52। हाँ, तो अपने बच्चों को क्यों नहीं पढ़ाते? अरे, ये नहीं, स्कूल में जाए, घर से भेजे, अरहरी पढ़त है ना, ये बुक दूर है, तो का करी हम? घूमत रहत ही। घूमत रहत है, नहीं पढ़ते तो का करी हम? अपने जा खोई। तो इनका नाम 1 में लिखा जाएगा, ठीक है? ठीक है। कौन भाषा लिखे है बाबू, ये तो हमें समझ नहीं आया। अरे, जौन भाषा हम लिखते हैं, मास्टरनू जाने, सब पढ़े आए। हम कक्षा 1 का अरहरी पढ़वैया ही। सब दिन अरहरी में पढ़े। हाँ, पढ़े ना भाई, तो कैसे 52 आवत हमसे? चलो ठीक है, इनका नाम लिख ली हूँ। चलो। 1 में बैठेंगे, ठीक है? ठीक है। हाँ, चलो ठीक है, बैठो। नहीं बाबू। नहीं, नहीं, मारब एक हाथ में, चलो। जब एक भी अक्षर नहीं आवता है तुम्हारे को, 52 लिखना तो क्या पड़ेगा? अरे भैंस चरावे का बाबू। भैंस ये सब दिन भैंस चरावे। अच्छा सुनो। अच्छा, बैठो। यार बाबू, भैंस। एक हाथ मारा, चलो। अरे बछुआ दुआ का है। बछुआ ने रसवा, चलो पढ़े पढ़ा। अरे बछुआ लगावे का है। एक तमाचा मारा हूँ, तगड़े से सपोर्ट नहीं करते हम, बहुत है। जैसे हम मार खाओ, वैसे तू मार खा जाबे। अच्छा। पहले चला पढ़। यहाँ लड़ाई मत करो, इनको बैठाओ, बैठो। चलो बैठो। चलो बैठो, आता नहीं कुछ। चलो बैठो। एक क्लास में बैठो। पढ़ा। बछौना लगा ले फिर, हाँ? हाँ, हम लगा लेते, क्या?